कुठी हुई, हब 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 चूल्हा चौका बर्तन ओका सब देखेन करन, दुआर मुहार बहारन। ओकरे बाद बहिनी नाश्ता पानी सबका बनाए के दिहन, फिर खाना पीना बनायन, सबका खवायन, फिर मांजन धोयन, अबहीं के जाए के फुर्सत पायन। तो बहिनी चार ठो चौवा चांगा रहे दुआरे, बीचे बीचे चूल्हा चौका छोड़ के एनहु सबका आवा चारा पानी खवावे। कोयर पाती बहिनी सबेरहिन से अपन खवाई थी, अब खाए वाए लिहे हैं, अघाई गए हैं, पनियो देखाई दे है। अब चली हाली हाली गोबर काढ़ी, फिर ओका सानी, तब ले जाई कंडी पाथी, तब वही लागे आई बहिनी, तब फिर जाई टोकरी उठाई, तो जाई हरियरा लाई, हरियरा लाई, बाली, कुल करी, तब जाए के वह फुर्सत पाउब। फुर्सत का पाउब बहिनी, जब ले फुर्सत पाउब तब ले संझा होई जाए, चल फिर वही चूल्हिया मूड़ खोसब। का करी बहिनी, एकसरुआ मेहरारू घर मा रहत हिन ना, त जीव का निरगित होई जा। का होइगा माई? आइ गए भैया पढ़ के? हाँ माई, हम तब आइ गए। अब ताई का कहत है, केथुक निरगित होई जात बिया? इहै कहत है भैया, सबेरे से उठी थी 5 बजे से, चूल्हा चौका बर्तन कपड़ा लत्ता घरे दुआरे टहल, ओकरे बाद गोरू बछरू टहल, फिर खेती को टहल, हमरे जीव का बड़ी आफत होई जात है। सही कहत है माई, सबेरे से संझा ले देखी थी त टहलिन करत ही रहत है, एक्को मिनट का फुर्सत पौती ना, हमका बहुत बुरा लागत है। हमका पठाई दिया तू पढ़ाई का, नहीं हम रही तो कोयर उयर काट ना दिया करी, गोबर ओबर हमहिन बहाई दिया करी। ए भैया, गोबर पानी त हम कैसे कैसे कई लेबे, लेकिन पढ़ाई बहुत जरूरी बा। तू पढ़ा लिखा, हम ऐसे कैसे कैसे कई लेबे। नाही माई, ई तुअर दुर्दशा हमसे देखी नाई जात। एक ठो बात कही माई, मानबी? काहे ना मानब बेटवा, कहा का बात बा? कहत है न माई कि एतनी तोरे जीव के सांसत हुआ था, घरहूँ बहरहूँ खेती बारी कुल अकेले डबर डबर करत ही। एक काम काहे नाई करती, बड़के भैया के बियाहवा कई दे, भौजी आई जइहैं तो अपन चूल्हा चौका संभाल लेइहैं, खाना पीना कम से कम दू कौर बनाए के दइहैं घरा मा, तो बहरवा टहलिए तू सोगह के कई लेबू। अरे हाँ हमार भैया, तै तो बहुत पते वाली बात कहे। हम तो सोचत रहन बेटउआ तनिका पढ़ावत है, का जनी तोरे कुछ ज्ञान बुद्धि होत बा कि नाय, लेकिन लागत बा तोर ज्ञान बाढ़त बा स्कूलवा जात जात। और का माई, शिक्षित मनई के दिमाग का अलग रहत है। अच्छा ए भैया, पढ़ के आवत हा भूखान हुआ बा, अब चला तुहे खाना परस के दे दी, तू खाई लिया, तब हम जाई गोबरा बरा पाथी। ए माई, तम वैसे दिन भर परेशान रहत ही, त खाना वाना रहे दे परसे का, हम जाती हाथ गोड़ धोए के परस के खाई लेबे, तै जा गोबर ओबर बहाव, लेकिन भैया से आज कहू जरूर, और जल्दी बियाह करावा, भौजी आवे खाना वाना बनावे। हाँ भैया सही कहत हा, हमहू कई सपना सजाए है, पता है आवे, दू रोटी नरम नरम बनाए के दिए, खूब दबाई के खाई। तब जा माई, जौन करे के बा कर, अब भैया आवे तो तौने फुर्सत में बात कई। बेटउआ हमार सही कहत बा, बड़का बेटउआ हमार बियाहे जोग होइन गवा बा। अब बियाह कराए दी, पतोह आई जाए, अपन घर के काम ऊ देखे, अब बाहर के काम हम देख ली। पर बेटवा हमार मान गा बहिनी, तब अब किन फागुन में हम लगन कराए देबे। लगत फगुनवा मास बेटवा के लगन करउबे। अरे लगत फगुनवा मास बेटवा के लगन करउबे। लगन करउबे हो, लगन करउबे हो, लगन करउबे। लगत फगुनवा मास बेटवा के लगन करउबे। आए हो पतोहिया त बड़ा निक लागे, बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे। बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे, बड़ा निक लागे हो, बड़ा निक लागे। करे सब घर कई काम, हम बैठे बैठे खाबई। अरे करे सब घर कई काम, हम बैठे बैठे खाबई। अरे लगत फगुनवा मास बेटवा कई लगन करउबे। कहो हे भैया, तूसे एक ठो बात कहवइया रहन, लेकिन हमरे डर लागत है, कहूँ तू गुस्साई ना जा। माई, ऐसे तै काहे कहत है? अरे हम बेटवा होई तुअर, बेटवा महतारी से डराए कि उल्टा तू हमसे डराबू? अरे भैया, आजकल का जुग जमाना उल्टा चलत बा। आजकल महतारी बाप बिटिया बेटवा से डरात हैं, तब हमरे डर लागत। नाही रे माई, ई सब परवरिश के असर रहत है। जैसन संस्कार पइहें लड़के, वैसन व्यवहार करिहें। अतने तो हमका इतना खराब संस्कार देहे नाय है। औलाद केतनौ बड़ी होइ जाए माई, लेकिन महतारी बाप से ऊपर कब्भौ न होइहैं। हाँ बेटवा, ई तो सही है कहत हा। अच्छा माई, अब बताओ, बतिया काउ बा? हे भैया, इहै कहत रहन कि इतना दिन से अकेले घर गृहस्थी संभारे हई। अब भैया हमरे बुढ़ौती आवत बा धीरे धीरे, घर से लइके बहिरे के कुल काम हमसे नाय होई सपरत। अब भैया डबर डबर सबेरे 5 बजे उठ के खाना पीना बनाई, चौका बर्तन करी, गोरू बछरू संभारी, खेते बारी कुल करी। अब हमरे थका लाग जात भैया, अब हम नाय कुल कमवाए कई पाइत। अगर तू कहते भैया तो अब की फगुनवा ले तोहार बियाहवा कराई दीत। अरे त माई, एमा पूछे वाली कवन बात बिया? अपने मन के पतोह हेरि ले और कराई दे बियाह, बनावे खवावे तहू का हमहू का। सही कहत हा भैया, मने तू तैयार हया? हाँ माई, जब तैं तैयार है, तुअर मन बाटे बियाह करावे का, तब हमें कवन दिक्कत बाटे? आई जइहें, कम से कम बनइहें खवइहें, तहू फुर्सत पाई जाबी। घर के काम करबे करिहें, बहरी आपन जो रहे करियो, थोड़ा बहुत हमरे सब हाथ बटाई दियब। हाँ भैया, जुग जुग जिया हमार लाला, ये अइसन आज्ञाकारी संतान सबका मिले। लेकिन हे भैया, अब्बे हम अपने मन के पतोहिया हेरी, तुहें पसंद आवे कि ना पसंद आवे? माई, इतनी खराब दुलहिन तो हेरबू ना कि हमें पसंद ना आवे। सही कहे बेटवा, तोहरी ताई हम बहुत सुंदर दुलहिन हेरब लाला, एकदम हीरोइन। लेकिन हे माई, सुंदरी न देखियो, तिनची अच्छे से जांच परख लिहू, पूछताछ कई लिहू, ना पता लागे सुंदर ते खाली उनके रहे, बाकी कौनो गुण ही ना रहे। चला बहिनी, अब हमरे बेटवा के बियाह होई जाए, अब हमरो पतोह आए, हमरो पतोह नीक नीक बनाए, हमहू बैठ के खाब, अब हमहू बहिनी सास बनी जाब। अबले बहिनी हमार बूढ़ा हमरे ऊपर शासन चलाइन, अबहीं एक दो साल भर छुट्टी पाएन उनसे, अब पतोहिया के ऊपर हम शासन चलाउब। बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी, बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी, बन्नो तेरा मुखड़ा, बन्नो तेरा मुखड़ा लाख का है, बन्नो तेरा टीका है हजारी, बन्नो तेरी अखियाँ सुरमेदानी। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन चली है सासू सोहागिनी। हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला दुलहिन, अब चला भीतरी। अरे खिसियात काहे है, चला, तोहरे घर हुए, अब तुहिन का एका कुल सम्हारे के बा। अरे तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे, तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे। ससुर घरे आई गयू काहे शरमान्यू, बढ़े आवा दुलहिनी काहे शरमान्यू। अरे बड़की जीजी, तोहार पतोहिया त लाखों मया की बाटे, बड़ी सुंदर दुलहिन हेरी दादा। देख देखी नाही टोना वोना ना लगावा बहिन से हमरे पतोहू के। ओढ़ी ले पतोहिया पूरा मुँह ढाक ले, ढाक ले मुँह, देखाव ना इन्हन का, ना टोना लगाई देइहैं, तोर पेट झरई लागे। हाँ? अरे त बड़की जीजी, इतनी सुंदर पतोह लाए है, इतनी नीक बाटे, अब्बे ना बखान करब त कहबू कि हमरे पतोहिया के बखान ही नाई करत हईन। हाँ, अब्बे कहित हमरे सबके इनके पतोहिया नीकिन नाई ना, तब बुरा मान जातिन, और सही बोलत हई तब इनके बुरा लागत बा। हाँ, त बहिनी चारों कोनवा दिया बाती लइके हेरे है तब इतनी नीक पतोह पाए है जानियो। हाँ जीजी, तब्बे तब। यैसे पतोहिया हमरे ताई हेर दियो जीजी। चुप रहा बहिनी, भगवान एक्के पीस बनाए रहे। अपने पतोहू खान काहे हम तोहार पतोह हेरी? चल दुलहिनिया चल, चल जल्दी भीतरी चल। नहीं इन्हन टोना लगाई देइहैं। अड़ोसिन पड़ोसिन केहू खोतिन ना। ए नहीं तो। ले जा भैया पतोहिया के लइके जा भीतरिया जल्दी। अब का खड़ी हो बहिनी, अब तो दुलहिनिया भीतर आई गए, अब चल अपने अपने घरे। आ बड़की जीजी पतोह लिया अगला है, तो का मिठाइया उठाइया ना खाओबू, बतासवा ढूढ़िया खजवा कुल निकारबू कि नाई? अरे बहिनी, ढूढ़िया बतासवा कुल वही पैक बाटे गत्ता में। अब तू सब जनी जा अपने अपने घरे, बिहान जब आयु दुलहिन देखे मुँह देखउआ करे, तब वही लगी आयु लड्डू मिठाई ले ले जायु। अरे दुलहिनिया कुछ नियगव चार दिया जाबू, कैसे फ्री में मिठाई खाई लेबू? हाँ, हाँ, बड़ी चतुरी हो जीजी। जब हमार पतोहिया आई रही, त तुरंते एक झबिया लइके आई रही हो, पूरा एक झबिया खाजा उड़ाए दे रही हो। और हमका कहत, "यहाँ जा, मुँह देखावा दिन मिठाई ले जाए।" हम तो आजो मिठाई ले जाब जीजी, अब बिहान जब मुँह देखावा करे आउब, तबो लइके जाब। हाँ, तो और का, ये पदई हुए, मने दुलहिन लइके आए हो, तो तुरंत मिठाई खावे तोहर हक हुए जीजी, फर्ज हुए। हाँ, और का, दखिनहा भौजी सही कहत हैं। मने दुलहिनिया जी आई बा, मिठाई दूसरे दिन मिले। हे माई, ये सब जनी बहुत ताना मारती हैं। जाई हम गत्तवा उठाई लाई मिठाइया का, लाइ के बाँटी दे इनके सब। लबलबा हो, बहुत लबलबा ना। अपने टोला पड़ोस का मेहरारू बहुत दलिद्दरिन हैं। जहाँ बे देख लेइहैं ना, कहिहैं, "और दिया, और दिया, और दिया।" अबे हम जात हई, हिसाब से तीनों जनी ताई ले आउब थोर थोर। पूरा देखावा ना, आ टोना लग जाए ना, तो अपने सब जवन खाब तवन कौनो पेटे में टिके, सब निकल जाए। अच्छा ठीक बा माई, जा ले आओ, अपने हथवा दे दी, लेकिन बिना मिठाइया देहे ना जाए दे इनके सबका। ठीक बा बहिनी, चला दुआरवा। घरवा बैठा तीनों जनी, आ हम पन्नी वन्नी पैक कइके लावत है मिठावा, दइ दिया, अब लइ लिया तब जाई। ई केहू ना भाई, बढ़िया बात। जीजी बहुत चतुर हैं, दूसरे खिया जइहें तो बिना मिठाई लेहे घुसकिहैं न हुआँ से, अपने खिया कहत हैं परसों आयो। अरे माई, अब तो तुअर सपनवा पूरा होइ गवा, तुअर पतोहिया आइ गए, अब तैं खुश है कि नाय? अरे तो भैया, काहे ना खुश हुअबै? एतनी बढ़िया, एतनी सुंदर, लाखों मा एक पतोह पाए है, तो खुश ही ना हुअबै? हाँ माई, तो जवन तैं चाहत रहे तवन होइ गवा अब। हाँ भैया, अब पतोह आइ गए हमार, घर के खाना पीना देख ले, चूल्हा चौका संभाल ले, घर दुआर संभाल ले, और हम बहरे बहरे टहल देख ले, खेती बारी, गोरू बछरू। हाँ माई, अपन में खाना वाना बनौबे करिहे, घर दुआर संभारबे करिहे, तू बहरे काम करबू, और जो बहरे जवन तुमसे ना होइ पाए, तौने हमरे सब हाथ बटाई दिया। हाँ भैया, अब तो जान लिया खुशी का दिन आइ गवा। अच्छा हे माई, जवन बतिया ई सब तैं हमसे कहत है, इहे बतिया जाए के अपने पतोहिया से कुल कहो। काहे भैया, तू ना कहबा का? ए माई, हम तो कहबे करब अपने तरीका से, लेकिन अब तू सास हुआ, तू जाए के उनका समझाए दिया, बताए दिया कि कैसे काव करे के बा, कै बजे उठे के बा, कैसे खाना पीना बनावे के बा, काव काव उनका करे के बा, कैसे कैसे करे के बा, कुल समझाए के बताए दिया। तू सास हऊ, तू जवन कहबू तवन वे करिहें। हाँ बेटवा, सही कहा। हे माई, जब तक शासन लगौबी, बतौबी अपने हिसाब से कि हमरे घर का नियम कानून ऐसे बा, ऐसे ऐसे तुहें रहे के पड़े, ऐसे ऐसे करे के पड़े, तब तोहका डेरइहैं ना, तबे तो करिहैं कमवा। हाँ बेटवा, समझ गएन। रुका, हम यही लागे जात है। दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा, आवा बैठा। देखा दुलहिन, अब हमरे बेटवा के बियाह होइगा तुहसे, तू हमरे घर के पतोह होइ गयू। अब आइ गए हो तो अपने घर के सारी जिम्मेदारी कुल संभारा। हाँ अम्मा, बियाहवा तो हमारा भा बा ना। हाँ, तो उहे तो कहत है, जैसे दुलहिन अब अकेले रहन हम, घर से बहरे कुल काम हमका करे के पड़त रहा। अब तू आइ गए हो, अपन चूल्हा चौका संभारा, खाना पीना बनायो, भीतरी के टहल तू देखियो, अब बहरे के टहल हम देख लेबै। अब दुलहिन तू ही हमरे घर के कर्ता धर्ता है, तू ही हमरे घर के लक्ष्मी है, अपन कुल काम धंधा बिहान से संभार लियो, जौन बा अपन करियो, और अच्छे से टाइम पे उठी जायो, टाइम पे अपन खाना पीना बनायो, नहायो धोयो, पूजा पाठ कियो, सब कुछ अच्छे से अपन करियो। ठीक बा अम्मा। कुल मिलाए के अपने घर मा पाँच परानी है, बूढ़ा बुढ़ऊ दुई जने, दुई परानी तोहरे सब, आ एक ठो हमार छोटका बेटवा। अपन एतना मनई तोहे खाना बनावे के बा, एतना मनई बर्तन धोवे के बा, एतना मनई कपड़ा धोवे के रहे, अपन अच्छे से घर दुआर सजायो संवारियो, कौनो चीज के दिक्कत होए हमसे बतायो। बाकी बहिनी घर के काम धंधा तुहिन का संभारे के बा। तू आइ गयो, घर के काम तू संभारा, बहिरे के काम हम। ठीक बा ना? हाँ अम्मा। अच्छा ठीक बा, इहे समझावे आए रहन दुलहिन, अब हम जात है, तू आराम कर। बुढ़ंचो नाही त पहुँचते भर मा आइ गई आर्डर लगावे। कहत यहाँ कि सबेरे 4 बजे उठी जायो, उठ के बर्तन मांजियो, खाना बनायो, सबका कपड़ा धोयो। हे भगवान, पहुँचते पूरा थम्हाए दिहिन घर के कुल भार हमरे खपड़ी पे। एक जनी हमरे माई रही, कहे कि बिटिया, तोहार एतना बढ़िया घरे बियाह करत हई कि जाए के एकदम महारानी बन के रहबू। तोहार बुढ़िया वही जवान बिया, मोटी तगड़ी बा, कुल काम वाम कई ले, खाना वाना बनाइ के दे, आराम से बैठ के खायू। वही के मारा तो हम बियाह किहन है कि बुढ़िया पही तगड़ी है, ये बा, कुल करबे करे, आराम से जाबे मजा करब। ये बुढ़ंचा तो पहुँचते भर मा आए, हमका आर्डर लगावे लागिन, बर्तन मांज लियो, खाना बना लियो, घर संभाल लियो, घर ना दुआर संभाल लियो, फूंक दिया बाग लागे, लग जाए, बर जाए। ए नहीं तो बुढ़ंचा पहुँचते भर मा शुरू कर दी रामायण महाभारत। चला भैया, आज पहिला दिन हुए हमरे मेहरारू के। माई हमार चाय बनाए रही, लइ चली अपने मेहरारू के दइ दी। आज एक दिन आराम कइ लिए, अब बिहान से अपन खाना पीना बनउबे करी। बढ़िया गर्मा गर्म चाय बनाई के हमहू का, हमरे माई का, पूरे फैमिली पियइहैं, अपनो पीहैं। मलकिन, लिया तोहरी ताई गर्मा गर्म स्पेशल चाय लइके आए है। लाए आवा, कब्बे से हम इहे चइहे लखतिन रहन है। हाँ मलकिन, लिया आज माई चाय बना के दइ दिहे बाटे, आज चाय वाय पी लिया, आराम कइ लिया। अब बिहान सबेरे से बढ़िया गर्मा गर्म स्पेशल अपने हाथे मस्त चाय बनाए के कुल घरन के पियायु। हमार माई अब तक बहुत खाना पीना बनाइस, अब तू आइ गए हो, चूल्हा चौका तू संभाल लिया, खाना पीना बढ़िया बढ़िया बने बने हमरे माई खवावा, काहे से हमार माई हमरे सबका बहुत बनाए खवाए बा। हमार कपड़ा तो धोबे करबू, अपनो धोबू, हमरे माई का, हमरे बाबूजी का, एक ठो हमार छोट भाई बा, वहू कपड़ा पड़ा अपन धोए दिया किहू। माने हमरे घर का सारी जिम्मेदारी अब तुहें सब निभावे के बा। अच्छा, ई बतावा जी, आप हमसे प्रेम करत है कि नहीं? अरे मलकिन, यह कौनो पूछे वाली बात बा? हम तो जब से तुहका देखे तब से लट्टू होइ गएन है। हम तो तुहका एकदम अथाह प्रेम करी थी। अच्छा, त ई बतावा, जब तू कहत है बर्तन माजे का, अगर हम बर्तन माजब त हमारी जौन नहवा इतना बढ़िया बढ़िया सेट करे ही, कुल हमार नहवा खराब न होई जाए? अब बर्तन माजब करिखाई जाए, हथवा हथवा सब करिया होई जाए। अब खाना बनाउब त हमार चेहरा ना मुरझाई जाए? इतना पाँच छह मनई खाना, दाल, भात, सब्जी, रोटी और ढेर ढेर रोटियो बनावे के पड़े, तो बतावा हमार ब्यूटी बनी रही? इतना बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी पहिर के ऐसे बढ़िया बैठी रही थी मेकअप वेकअप कई के, और जब हम काम करब तो हमार साड़ी गंदी होई जाए, हमार चेहरा खराब होई जाए, हमार देह खराब होई जाए, तब हम तुम्हें नीकी लागब? जब नीकी ना लागब तो कवा तू हमसे प्रेम करबा? बतिया सही कहत है कि नाय? हाँ मलकिन, बतिया तो सही कहत है। वही तो कहत है कि बतावा, अब हम इतना बढ़िया अपन ब्यूटी बनाए है, इतना अच्छे से मेंटेन करे है। हम तो ये सोचे रहन कि जाब ससुरारी में आराम से बैठी रहब, बना बनावा खाना पीना मिले, आराम से खाब, हमार ब्यूटी बनी रहे, हमार आदमी हमका खूब मोहइहैं। अगर तोहार माई और तू दोनों जने मिलके हमसे इतना ढेर के टहल करउबा, तो हम इतने सुंदर थोड़ा बनी रहब? हमका देखिन के तू भड़की जाबा। अगर चाहत हुआ कि जिंदगी भर हमार ब्यूटी बनी रहे और जिंदगी भर हमार तोहार प्रेम बना रहे, तो तू हमसे एक्को टहल करे कहा जिन। तो मलकिन, घर कमवा के करे? अब तक के करत रहा? अरे सासू अम्मा इतनी मोटी तगड़ी बढ़िया हट्टी कट्टी हईन, खाए पे बनी हईन, देही मन के जांगर बाटे, करबई करिहैं। हाँ मलकिन, सही कहत हऊ। वैसे अब तक तो हमार माइन घर कुल टहलिया करती रही ना, वैसे अबहियो करे। तब वह तो हमहू कहत हई। ठीक बा मलकिन, तू अपन ब्यूटी ऐसे बनाए रहा, जब हम तुहे देखी तू इतना सुंदर हमका लागा। बाकी कामे धंधा तू चिंता करबे न करा, तू ऐसे आराम से बैठ के खा, अपन ब्यूटी बनाए रहा। काम धंधा हुए हमार माई करबे करे। अच्छा लिया, अब चाय पी लिया, ना सेराई जाए, हम जाइत हई। चला बहिनी, आदमी त हमार एकदम घोंचुए बाटे, इनका त अपने पटरी में लाए आयन। अब जब हमार मनसेधू हमरे कब्जा में आइगा, हमरे मुट्ठी में, तब बूढ़ा काव करिहैं? अब त हम ए घर के रानी बन के रहब, काम त एक्को छुअब न, होई जाए चाहे जवन। 24 घंटा घूंघट मा सासू हो हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हई, इतना सासत साहब ना। 24 घंटा घूंघट में सासू जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हई, इतना सासत साहब ना। सासुर भसुर के आगे पर्दा मा हमहू लुकाई काहे, लुकाई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, डेराई काहे? सासुर भसुर के आगे पर्दा मा हमहू लुकाई काहे, लुकाई काहे? खाई अपने मर्दा के कमाई, डेराई काहे? अरे पतोहिया, ई बताओ, सबेरे 5 बजे से उठ के हम घर का सारा काम धंधा करत हई, बर्तन मांज दिहन, झाड़ू लगाए दिहन, पोछा लगाए दिहन, और तू हियां बैठ के रील बनावती है। तुहसे हम कलिहा कहे रहन ना कि बिहान से सबेरे 5 बजे उठ के नहाए धोए लियो, खाना पीना कुल बनायो। ए अम्मा, जानत हयू, सब ठंडी के दिन में सबेरे हम उठ जाई थी और सबेरे उठ के नहाए ली थी, ना कौनो काम कर दी थी, तो तुरंते हमार पेट झरई लागत है अम्मा। अम्मा, हम ठंडी के दिन में इतना सबेरे ना उठी पाउब, और ना हम बर्तन मांज पाउब, ना खानवा बनाई पाउब। का कहू दुलहिन, ठंडी के दिन में तू सबेरे ना उठी पाउबू, ना खाना पीना बनाई पाउबू, तो फिर बनाए के? अरे तो अम्मा, आप हई ना इतनी मोटी तगड़ी, बढ़िया हट्टी कट्टी, और जैसे अब तक बनावत रही वैसे अबहियो बनाई ली। अरे पतोहिया, ई बताओ, हम केतना सपना सजाए रहन कि बेटवा के बियाह करब, हमारा पतोह आए, आए दुई कवर बनाए नीक नीक, हम खाबे बैठ के, और अपन घर गृहस्थी संभार ले, हमहू दुनियादारी से छुट्टी पाउब। तो तै कहत है कि हम खानवा बनैली? ये अम्मा, बियाहे के पहिले हमहू बहुत बड़ा बड़ा सपना सजाए रहन। हम सुने रहन कि तोहार सास बढ़िया हट्टी कट्टी तंदुरुस्त है, एकदम पहलवान खान। तो हमहू सोचे रहन अम्मा, हम जाबे ससुरे तो हमार बूढ़ा बढ़िया कुल काम धंधा कई लेइहैं, बढ़िया मोट टाँटी हैं और खाना पीना बनाई देइहैं, आराम से बैठ के खाबे। हमहू बहुत सपनवा सजाए रहन अम्मा, तू तो हमार कुल सपनवा चूर चूर कई दी। चुप रहा तू दुलहिनी, दुलहिनी कौनो फर्ज ना हुए। अब आज तो ना उठी सबकेरे, लेकिन बिहान से 5 बजे उठ जाए और उठ के झाड़ू पोछा करियो, चौका बर्तन करियो, नहाए पूजा पाठ कियो, फिर खाना बनायो। आज तो हम कैसो कैसो कइ दियन, बिहान से करब ना। ये अम्मा, करा और चाहे ना करा, जानियो, हम सबेरे 5 बजे ना उठी पाउब। काहे से अम्मा, हम कारण तुहे पहिले बताई देई, अगर हम ठंडी के दिन में सबेरे उठी जाब अम्मा, तो हमार पेट झरई लागे और दवाई हमरे कौनो लहाती ना है। वैसे अम्मा देखत है तोहरे घरे लेटरिन वेटरिन बनी ना है ना, कहूँ व्यवस्था बाय ना, फिर जान लिया का होए। अरे मोरी बहिनी, जब से डोला उतरी रहन, ससुरे में जब से गोड़ धरे रहन, तब से यह जान लिया बहिनी, घर से लइके बहिरे ले, बहिरे से लइके घर ले, गोरू बछरू कुल करत करत बहिनी, एकदम हमार जिंदगी यही में बीत गए। नई नई रहन बहिनी त बूढ़ा खूब जारिन, ओकरे बाद बूढ़ा चली गई त एक जने झिनकू बप्पा रहे, वह खूब जारिन। ओकरे बाद बहिनी सोचेन अब पतोहिया आए, पतोहिया से सुख करबे, बढ़िया बनाए, नीक नीक खाबे, हमार हाथ गोड़ मींजे, हमार सेवा करे। तवन बहिनी लागत बा मोटका के जिंदगी में सुख नाई लिखा बाटे। ई तो जवन पतोह आई गबा, लागत बा ई तो अपने आपन गोड़ हमसे मिंजवाई ले। हाँ तो ठीक बा भैया बहिनी दीदी लोग, पतोहिया तो ले आई, लेकिन आगे का हुए एका देखे ताई अगले भाग का इंतजार करें। अगर आप सबके आशीर्वाद लाग जाए तो कि जान निको निकल सकत है, और बाकी तो कहानी तो निर्धारित बाटे, आगे का हुए ओका देखे ताई अगले भाग का इंतजार करें। और अगला भाग देखिहैं जरूर, काहे से बहुते मजेदार, बहुते धमाकेदार, बहुते इंटरेस्टिंग बा। तो चलत ही भैया बहिनी लोग, तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें, देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। फिर मिला जाए अगले वीडियो में।